करे जाए बहिनी, का जनी केकर हरदम फोन आवत है, जब देखो तब टुनुन टुनुन बाजा करत है। हेलो, हेलो, के हुआ बहिनी? जल्दी बोलती काहे नाई? अब्बे हजार हजार गारी दियब, एका जाने रहू। आई तो बोल पड़ो जल्दी से। अरे मोटकी, हम होई, तोहार बनारस वाली दीदी। फोनवा में नंबरवा नाई सेव किहे हो का? अरे उ का है दीदी, हमार पुरनका फोनवा होइ गया रहा खराब, तो नया फोन लिहन है, यही के नाते अभी नंबरवा नाई सेव है। वही महन केहू का नंबरवा नाई सेव है। आज आवे कलुआ के बप्पा, सझवा का कह दी थे कि सबका नंबरवा कइ दिए सेव। कल अम्मो का फोन आए रहा, जानी नाई पाएन, ऐसे ही परत रही। आज सबका नंबरवा सेव कराई थे। और कहा बहिनी, लड़के बच्चे सब ठीक हैं? हाँ दीदी, आप सबके आशीर्वाद से लड़के बच्चे सब ठीक हैं, हमहू ठीक हैं। लड़के पढ़के आपन कमात हैं, खात पियत हैं। और कहा बहिनी, गोहूँ वोहूँ बोए रही हो कि नाई? अरे दीदी, गोहूँ वोहूँ तो बोए रहन, वहारियन पानी बरसत रहा और यहारियन इतना तेज घाम होत बाय कि काटिन नाई मिलत बाय। देखो का होत है, कौन मेर कटत है। बड़ा तेज घाम बा, बयार खूब चलत है। एक जने महीना भर से काम बूत कुल छोड़ के बैठा हईन, खाली उहे खेत रखावत हईन। हम झुंडे झुंडे साँड़ आवत हईन, का बताई दीदी। का करबू बहिनी, खेती बाड़ी तो देखही के परी। हम तो इहे जानित बा दीदी, सब आपन आपन करम कमाई होत है। तू ही के देख लियो, हमार बहिन होई के शहर कहर में रह के आपन राज रचत हियो, और हम ये गाँव में देखो चूल्हा फूकी और गोबर काछी। हाँ बहिनी, करम किस्मत तो रहबे करत है। एक बतिया और सही है बहिनी, यहाँ शहर में सब ही एक कमरा में रहत है, गाँव में सब आपन हर हर टहल लिहिस, काम बूत कइ लिहिस। यही एक कमरा में पैक रहो, न केहू के घर आना न जाना, केहू हमार बोली भाषा समझे न हम तेकर समझी। अपना ये दिन भर कोठरी में परी परी ये टीवी निहारा करी। अरे दीदी, सुबेरे उठ के जाओ, गोबर कंडा करो, गोबर ओबर काछो, गाय भैंस के हौदी करो, दुआरा मुहारा बहार दियो, तब जाए के कहूँ मुँह में पानी परत है। सुबेरे में उठ जाओ, इतना काम रहत है, मन कहे नहाओ, नाई तो वैसे बनाए चनाए के ले जाओ, मर्दे बेटवन के खाना दियो खवाओ, उनके सब अपन चला जाए ड्यूटी डपाटी, फिर अपन दिना भर आराम है आराम है। अरे बहिनी, तू तो गाय भैंस राखे है, दूधो दही खाए के मिलत है। हाँ, यहाँ के खानी मोल लिए है। अरे जरे जाए, जितना खाओ ना उतना निकल जात है। खेते खेते घास काट के लाओ, ओका बालो, में पूरा दिना बीत जात है। खाली नरक भय रहत है, एक घड़ी का आराम करे के नाई समय मिलत। मैं दिना भर बाझ रहित है। का मोटका बहिनी, तोरो बोली एकदम अजीबे है। का अजीबे दीदी? ये जान लियो कि ये 2 महीना खाली तनिका आरामे है। गोहूँ सरसों कुल तैयार है, काटे पीटे के है, फिर वहाँ धान बैठावे के समय आई जाई। घामे घामे दौड़त दौड़त करिया हो जाए पड़त बा। दुनिया भर के जंजाल है जीव के। तो कही थे बहिनी, बहुत नीक काम की ही, जंजाल पाले ही, लेकिन जंजाल पाले कंगाल ना हो जाए। कंगाल हुआ नाई नीक है। मम्मी, हे मम्मी, आओ, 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 हे छुलाछना, चली आओ। के हुए रे बहिनी, के गोहरावत है? छोटको पतुआ हूँ दीदी, अबहीं ये सोई के उठत ही, कोनो काम होई तबे आवत ही। कहीं के सोई के उठी है, चाय पानी मांगे आवत हुई है। जान ले दीदी, परिवारो नाई नीक मिला है, बुढ़ापा में काम करे के पड़त बा। ये सबका चाय बनाई के दी, खाना बनाई के दी, यानी अपन खटिया पे बैठे बैठे खात जाए। का कही दीदी, मर्दो हमार बहुत सरियारिक है, नाते कुल सहे के पड़त है। ऊ बहिनी, वही मूड़े पे सबका पाले है। हम तो कही थे सबका चौका बर्तन अलग कइ दियो, करी ते खाई, जे ना करी ते अपन बैठा रही, अपन सबका मुँह बैठ के ताकी। सही दीदी, अब फोनवा रखी थे, नहीं जो सुन ली तो अब आग लगाई दी। कल लोग बप्पा है, वह हम ही को मारे लगी हैं, गरियावे लगी हैं, पतोहे के साइड से बहुत बोलत हैं। रखी थे दीदी, फिर कहियो आराम से बतुआवा जाई। हाँ हाँ बहिनी रखो, नहीं तोरे जी को खौआ खबार मची जाए। सखी सैया तो खूब ही कमात है, महंगाई डाइन खाए जात है। अरे सुनत ही मम्मी? अरे सुनाओ, हमार तो जन्म भय बाटे सुने खातिर। हमार माई दादा हमें ही खातिर तो पैदा किहे रहे कि हम सबके सुनी, मर्दे सुनी, पतोहे के सुनी, बेटवे के सुनी, बिटिया के सुनी। सुनाओ राजरानी, का सुनावा चाहत ही? मम्मी, हम तोका सुनावे नाई आएन है, लेकिन ई बताओ, कै दिन तक ये अत्याचार चली? दीदी अपना झाड़ पोछ के चली गई स्कूले, 10 दिन का कपड़ा धरा है, अब के धोई सफाई? हम अकेले नाई कर पाई, का जाने रहो। ओहो बहिनी, आज इतवरवा के कौन स्कूल खुला है, कहाँ चली गई? अरे सब तो जात हन पढ़े, इतवार के बंद रहत रहा। अभी कौन नवा नवा सिस्टम लाग है कि जौन इतवरवा के चालू रहत है? हम नाई जानित कि चालू रहत है कि बंद रहत है, कही है कि एक्स्ट्रा क्लास लिए जाइत है, प्रिंसिपल साहब बुलाए हैं। एमन हम का करी बहिनी, नौकरी चौकरी का बात है, एमन हम कुछ नहीं बोलब, जौन मन कहे तवन करे। एमन हम का करी, नौकरी चौकरी का बात है, ते जाने। हम सबका कपड़ा उपड़ा नहीं धोए पाए, या तो वॉशिंग मशीन ले दियो, या तो सब आपन आपन कपड़ा धोए लिहे करे। लादी भर कपड़ा सफा हाथ पिराए लागत है। अरे बहिनी, केकर लादी भर कपड़ा रहत है? हम आपन अपने धोई लीत है, लड़कन पड़कन के खाली हो कपड़ा रहत है, मर्दे के आपन अपने हम धोई लीत है। केकर लादी भर कपड़वा निकरत बा? अरे देवरान जेठानी है जेकर आपन आपन करे के है। तुहे चाची लोगन के नाई कहित है, लेकिन आपन दीदी के समझाई दियो कि वह आपन भाई साहब के धोई लिया करे। सफाई वैसे परा रही। नाई कहने कि तू उनके कपड़ा सफाओ, अपने गर्जी सफावती हो। ये मेरे हार, लिपस्टिक, चुड़िया, बिंदी कुल ला ला दियती हैं, वही के लालच में सफावती हो। ये कहे तो एक ठो चमचो नाई धोइबू। ई बोलत नाई है बच्चा, लेकिन घर में का का हुआ बा कुल जानित है। मम्मी, हे मम्मी। आवा मास्टराइन, तोरे कमी रहा। इन्हें कौन दिक्कत है? दिन भर घर में पड़ी रहा थी, हम स्कूले जाइत बाय, न काम करती न कुछ। बहरे जाए तब पता चला कि कितना मेहनत से पैसा कमाई जात है। रहा तो प्रिंसिपल का बात सुनो, घरे आओ तो तोरे सबके ताना बोली सुनो। हमार तकलीफ क्यों नहीं समझा चाहत? तो कही थे कि नौकरी छोड़ दियो, घरे बैठो, लेकिन नौकरी नहीं छोड़बू। घर में बैठी जाई, हम आपन नौकरी करबे कि घरे बैठब? दूधी पतोह के होते ये घर का चौका बर्तन कुल काम हम करित बाय, और तोरे सबके खाली बैठ बैठ अडर लगावक बाटे। एक जनी निकल ली है मास्टराइपन करे आपन पढ़ावे खातिर, एक जनी घरे बैठ के लाली लिपस्टिक पोती है। एक जनी के कौनो काम धंधा है नहीं। हमरे जीव के कक्षा ही हो गए बाय, का जनी कौन करम के रहन जौन तोहरे दुई जनी अस पायन। जाओ आपन आपन काम करत जाओ, यहाँ लड़ो ना। अच्छा मम्मी, इन्हें समझाई दियो, लड़त ये हैं, हम नहीं। अच्छा भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।